ये हमार सीरियल आवे वाली है। अरे तू खाबा? खाब ना, हम जाई खेलाई। तै खाबे लगनी? नहीं। अच्छा, ना खाबे, जा अपन बाबू बुला लिया। हमको ना जाओ, हम जाते खेलाई। अच्छा, रह जाई, हम जाते बुला के। ये सोवत हन और खा पिए ध्यान ना रहे, हमार नागिन वाला छूटे जाता है। नागिन वाला सीरियल आवत है, या तो 9 बजे, 9 बज 30 मिनट बाद, 9 बजे ही वाला है। अब ऐसे कहानी को खा जाएंगे, मैं थोड़ा सुनने में और जाए नागिन वाला सीरियल। अरे, सोवत हन, हटाई खा पिए के मुँह। वो मासी ऐसी आवत जाता है, कहीं कहीं पसर सोवत है। बाबू, ए बाबू, ए, मार रोड तो ना ये बाबू। का बताई इनका, इनका मुँह में जैसे सड़ गया बाटे। हम है यहाँ सारा मर्दा सोवत है। बाबू, ए बाबू, जैसे ला सही सही मर गया। बाबू हो, चला खाना खा लेता, हमारा सीरियल निकला जाता है। ए, जैसे ला रास्ता मार तबीयत खराब बा, का बताई। ए बाबू, उतना चला खा लेता। बाबू, ए। का रे? तोरे ला शरम बा? अगर तू देख ले, ऐसा गाँव देख, बुढ़वा कैसे जगावत बा, तोरे कुछ शरम आवत है कि नहीं? क्यों रे? आज जब तोके सीरियल देखाई दे रोत है, जब देखा तब वही सीरियल, वही सीरियल, तोके सीरियल आए ना देता। तू तो ऐसा होता जैसे गधा देख सोता। तू तो चैन उन बाकी ना सोए। का खाई? खा ले, संझा के चाप देबू पूरा मरचा दाली में। आ गाने अबे तक परपरात बा, बवासीर से हम परेशान होइ गए। सबेरे में खाई कहाँ जवैया हूँ, कवन जग नीचे। तोका नगीना देखे के ज्यादा देर होता है। मोबाइल ले ले आ चली जा घरे में बैठ के देखा, घुघट्टा काढ़ लेबू। पतोह न्याय पतोह रहे के चाही तो तू सब जनी धारावाहिक में पी लिया है। खा जब लेता नहीं। अब आई चला ससुर, ऐसा इतनी बेर खेलत है, पढ़े लिखे के बात है। जब देखा तब तू बवासीर से परेशान रहत है। तू ज्यादा बोलबू का? ऊ घोड़ा सरवा कहाँ चला का? ओ गाँव में चार पांच लवंडक लिए गए हैं मैच खेले। हे का देखते ही है आर्यनवा तो सामने बाटे। ओ गान मैच खेले गए हैं कि गए हैं वो बहतुआई कराई। अरे पूरे गलती हम खुदे कई दीन। जौन पैदा भए के बाद ना मोतीचूर का लड्डू बंटवाई दी। तब तो बहुत खुशी भरा होगा। ये हमरे बेटवा भा आज बहुत गाना नोचत है। हम ना जानत रहे कि हमार बिया बदल जाए, कि यही दुआरे वही दुआरे घूमे सार। छेड़िया जौन अपने बा, ओकर दुहे, दुई लोटा दूध दे। अरे ना है, दुई लोटा ना दे, दुई बाल्टी दे। वो पी गए हैं। हाँ? अरे कब से छेड़ी जवन है, एक बाल्टी दूध दे लिया। और ससुर दूध पी के बॉडी बनवाता है, घूमे ससुर को बॉडी बने। अच्छा तू एका बताओ पहले, तू हमें खाबो करबा कि हमें ओझाइन बताउबे? तोहरे इतना चिंता में ना उनका परदेस भेज दे तू। ए नसीबा, हट जा, हमारे बवासीर बहुत तगड़ उतर दे बा। तो बवासीर परेशान है सर, परपरात बाटे। अरे यार। बुढ़ाई जान के कटवास लगा रहा था। अरे, ऐसे है, अब भगवान हम मर जाइत ना, हमार बन जाते। हम ई कटाही दूर पुण्य। एकदम जंजाल एक ढेरे बाटे। ये खेतो बारी सब साँड़ चारत हन। चल के रच खेते बारी देखी आई। खेते में सारे एक तो घछोलनिन से परेशान है। यह सबेरे से कटे के है, बोझ बांधे के है, ससुर घूमत हन, क्रिकेट खेलत हन, दू तीन बॉडी बनवात है ससुर के नाती। खाद गोबर पड़ा बा एतना, एक खदिया के बहाए, इनके सारा उ समझ में ना आए। तोहार पापा कहाँ चला गए? हम ना जानी दादा, उनका क्रिकेट विकेट खेलत होई। उनका ससुर का घूमे कहि दे बस, सब जितनी गोबर पड़ा बाटे, के का बहाए? कहाँ के मनई आई है बहावे? तुसे तबो करता ठीक है, करा। हम देखा तो यहाँ तब ले ऊख देख ले। इतना दिन होइ गवा, पेड़ू ना मिले। चली रच्चे मिल ले, ना तो भाई मार मुराई जही तो भैया दिक्कत है, चली मिल ले। का भैया, हियाँ बैठे हा? तोका राजू हम घरा हेरत रहे, तू हियाँ का करता है? और भैया, जय राम। जय राम, जय राम। भैया, तबीयत सही ना है। एक तो हम बहुत बवासीर से परेशान हई। ऐसे खेतवा में चला आए, इधर टहरे उहरे पे रचे मना अनचित होइ जात है। यही खेतवा में बैठे हैं। दवाइयो ये ले भैया, ये हमार तहारी उम्र ना रही काम करे वाला। अब जितना ही बचाए रहबा, उतना ही ठीक रहे। ज्यादा काम हम ना करा। भैया, वही बवासीर से परेशान है, बवासीर के जान ला, दिन रात के परपरा रहा, एकदम जान ला, एकदम छुए रहा इसमें आई होता है। मगर हम जवान है ने, हम क्यों सुनाए, हम अपने पतोहिए से परेशान होइ जाइत है। हमार पतोहिए सब्जी बनाए तब मरचा पेल दे, और दाल बनाए तब मरचा पेल दे। बाजारे चला जा सब्जी लइ आवे, अब मरचा न लइ आवे तो 100 गारी दे। दुनिया के पतोह होए, मगर हमारे पतोह, उ सोचत है बुढ़ऊ गाड़ी में मरचा लाग गई, तो मरचा लाग बा, अब खेते में ही रगड़त ही, का करी? तो बूढ़ा कहाँ चली गई? तुम्हें न चल रही है काम करता हो ना, कुछ पता होता है यहाँ? बूढ़ा का बताई भैया, वो गई हम हुआं मेहंदी लगवावे। मेहंदी लगवावे गई है? भैया, वो मेहंदी वाली बात ना है, उनके भतीजे के बियाह परा बाटे, वही गई यहाँ, वही लगवावे बरे। अच्छा, ई बात बा। आइन यहाँ त रचे सुरती बने खिया देते हैं, बहुत अमल, बहुत तगड़ लग गई बाटे। तो घर परिवार वाले कैसे हैं? अरे भैया, हाँ। अभी लटकउआ जब शरीर आई जात ना, हाँ। तो अच्छा अच्छा लागत ना है। हाँ। हाँ। और बूढ़ा तारा तोहका हियाँ अकेले छोड़ चली गई ही। अरे भैया, अगर तोहका इतना समझते ही होती ना, तो हम छोड़ के जाती ना। मगर पतोहिए तहार बात है घर। जवन बात बटबै किन, बटबै किन, अब का बतौबै करी? हाँ, तो कहा जवन बेटवा हम कहाँ बाऊ? अरे बेटवा के भाई बात पूछा दिन, सार खाए लेत है, दिन भर सार घूमत है, आवारागर्दी करत बा। अब बुढ़ाई जाए हम यहाँ खेते में आवत ही। दूर हमार नात ये हन, वो ही परेशान हन। उनका बेटवा तहार कहाँ बा? आए दिन भर सार घूमत होए, आवारागर्दी करत सार। ओकरे आउ तो कुछ समझ में आवत नहीं। जब पैदा भवा रहा तो खूब लड्डू पूरी छेना बंटवावत रहा गाँव भरे में। अब होगा। ए, तब तो खूब नाचत रहा, डीजे बजवाया, सबके नचनिए उचनिए बोलवाया, नौटंकी वोटंकी करया, धोती उठाए उठाए नाचत रहा। अब बड़ी मजा आवत रही। अब भोगत है ना। भैया का करे, ई सब के ऊपर बीतत है का, हमरे हमहिन थोड़ा वही। मगर इन्हन सारे करतूतवा देखे के बाद न गुस्सा ही लागत है। राजू, हम का जानत रहे हैं, हमार भी ये विचार बदल जाए। अब हम उकर दिन ते, अब पेटवा में तो हिले ना आई है सारन के कि ऐसे करी हैं। जहिन के लड़के सारे न हैं, अब ते सारे बहेतुगिरी करत हैं। तो देख ले तो और ना जब भाई दूसरे के सारे हम परेशान होइ गए ही। चलो भाई। चल आवा चली, आवा, आवा। गाना गाए। गनवा सुनवाया ना, एक ताक सुना देता। गनवा तो गाए दे भैया, मगर ये नटैया, ये बाबा सीरियस एकदम परेशान होइ गए ही। मगर अगर तू कहते ही है, तो एक गाना तोहका सुनाओ। आवा, आवा। भैया सुनाओ गनवा तो का भैया, अब तो सारे जवन लवंडा होइ गए हैं, जवन जवन गाना गावत हैं। भैया, अपने जमाना वाला गाना सुनाओ। भैया का कही, गनवा त गाइन देत। करनवा छोड़ली पिया जी का देश हो। वाह भैया वाह, बहुत भैया, अब वो अवस्था ना रह गई है, एकदम जइया बाबा सीरियस एकदम परेशान होइ गए। दिन रात जब इतनी दूर आया, देखा ना, हाफत है एकदम, खांसी आवत है। एक लड़का बच्चा केहू को होते ना, ये दूध पियत है ससुर, वो छेड़ी दूध पियत है। यहीं बैठ के सोता ले जाई। हाँ, चली। अब हम जान ला चले कि हमरे चेत ना आइबे। चला आओ बैठे। आवा, आवा, तो बैठ लेन जाए, तो वहीं चल जाए, ये तो काम बूत सब दिन लगा ही रहा। केहू को होत नाई, देखा है सब लड़के बच्चा है स्वार्थी, ने? जवन ये बोल बोल बतलाए लेत ही, ये साथे रह जाए। न चाहे तू जाबा, चाहे हम जाबे, न? ये मने, अरे भाई, ये बहुत बढ़िया मनई रहा, आवत रहा, बोलत रहा, चालत रहा, बैठत रहा, दुइ बात बतलात रहा, न? ई सब होत है। मगर आजकल के लड़के केहू केहू होते ना, समझते ना कुछ। एकर भैया अच्छे से अच्छे दवाई दिखाई लिहा, बढ़िया डॉक्टरी में। अब वही पतोहिए परेशान हुए, मरते में ढकेल देत है। तो खड़ा ही जाए देत है। तबही यहू नुकसान का है। हाँ। खाई ले। दादा, जय राम। जय राम भैया, जय राम। चला बाबू, खाना खाई ले। अरे भैया, तहारे बेटौना है? हाँ, हाँ, ये बड़को बेटौना है हमार। तो यार, तहार बेटौना आइला तो। का बोलत है भैया? हाँ, ई तो लास्ट के ओर पड़ा है, तहार बेटवा ना होई। नाहीं, हमरे बेटवा, देखा राजू, हमरे बेटवा लागत है। अच्छा। तोका सारे भाई सुध भई बे, चला है सारे भाई घूम के, चार दुआरे सारे घूम ले, सारे भाई चला है, कहता चला बाबू खाई ले। जा, जहाँ सारे रहे, वहीं रहो, भाग सारे से। जा सारे जहाँ रहे, हमरे आँखी के नजरे से तो भाग ले। कहाँ रहा बचवा इतना देर? अरे दादा, खेले गए रहे मैच। अच्छा, वाह। अब बतावा, तहार ई मैच खेले से तहार बिटिया है, अब कुछ जिम्मेदारी समझा, कुछ कमाए उमाए ध्यान दा। जानता है तोहरे बाबू के उम्र होइ चुकी है, देखता लटका चला जाते हैं ने। कुछ कमाए उमाए ध्यान दा, जाना अब ई मैच वैच खेले होए ना कुछ। पगलाइ गई, सार दिन भर सार घूमा था, और घूम के चला बा, और लोटा के लोटा दूध पिए, डेढ़ियाई सार घूमे। का बा, बुढ़ाई दे सठियाई गया है। सारे कहे, का कहे सठियाई गया ही? सारे जाते कौनो कंपनी में काम करते हैं, तो हमरो सारे बीतत, तो सारे दिन में घूमत है, सारे वही चला है, कहता है जवान आई, सठियाई गया। ए बचवा। आए बाबू, मीठ बना, मीठ। सारे मिठाई तो बनवा था, कहीं तो कौनो ठंडा चीज बनवा, गाड़ी ऐसे बरबरात बा हमार। सारे तो मीठ बने बने बैठा है, के खाए? अरे बाबू, मुर्गा। अरे मुर्गा का में देखे तो ससुर पूरा देखते हैं। परपरात में सारी रात। अरे जानता भैया, इनके का भैया है, तू यार काहे इतना मरचा उरचा जिन खिया मीठ ऊठ। अरे जा। सादा दाल चावल खिया। का तुम देखा था, देखा था, तो खोल के दिखाई था, जानो देखा था। बाबू हो, खसी वाला एक बान है, बहुत बोलत बाटे। कनी काहे मारे दौड़त बा आज हमें। भाई कहाँ रहे इतना देर से भाई, जो ना होता है? अरे छेड़िया चरावे गए रहे ना, उहे लेके आए बान्हे, बहुत बोलत बा। अच्छा, का भाव, चला देखी, चला। चला। अरे कैसे बोलत बा मुँह न से? वो मुँह न बोलत, का करी बोले? सारे आई है, ये तो जमाई डाले से।